बहुत बहुत स्वागत है आप लोगों का। मेरी वीडियो पूरा देखने के बाद आनंद आएगा, देखते रहिए। राम हो, अरे राम हो। का होइगा बाबा, का होइगा? बाबा, का होइगा? ए भैया, हाँ। बहुत तबीयत खराब है। हाँ। और तू गाँव में मरा के आए हो। अच्छा। हाँ, कब आए, का आऊँ? हाँ, जाए। हाँ, ओ, ओ, ओ। लंबरदार बाबा, ओ लंबरदार बाबा। का हो मुन्ना? अरे चलो, वो पाँचू बाबा बुलाए नहीं, बीमार है। हाँ? अरे पाँचू बाबा बहुत बीमार है, चलो बुलाए नहीं। सीरियस है ज्यादा का? हाँ। तो चलो मुन्ना, हम आए थे, हाँ? चलो तो नहीं, हाँ, चलो। लंबरदार बाबा। का मुन्ना, तू गयो नहीं वहीं? अरे पाँचू बाबा मरि गए, हमें चले ना। हाँ? हमें मरि गए। अरे तो वही तो बताए क्या हो रहा कि बीमार है। अब तो हमें गवा नहीं गया। चलो देखी, चलो देखी, चलो। ठीक है, होइगा, हाँ? अब वही ठीक है, ठीक रहे, हाँ? ए मुन्ना, तू एक काम करो, तू जाओ डॉक्टर बुला लेके आओ, हाँ? और हम तुझे देखे ना, जाओ तू, जाओ तू बुला लेके आओ डॉक्टर का, जल्दी आओ मुन्ना, हाँ? ठीक है। हाँ, जल्दी आओ। ओहो। डॉक्टर, ओ डॉक्टर, ओ डॉक्टर। कौन है भाई, इतनी जोर जोर से आवाज लगा रहा है? डॉक्टर, चलो, वहाँ पाँचू बाबा बीमार है, लंबरदार बाबा बुलाइन के हैं, चलो। तो चलिए, मैं अपना सामान ले लेता हूँ। चलिए। चलो, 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 बहुत सीरियस है। अरे, कौन सा घर है? अरे, चलो यार, बस आएगी। यही घर है? हाँ, यही है। हाँ मुन्ना, डॉक्टर यही हुआ है? हाँ। डॉक्टर साहब, हाँ, बताओ। देखो, मरीज बहुत परेशान है, बतावत है कि मरि गा है, लेकिन अब अतना जल्दी तो हो नहीं सकत है। और देखो तनी। ठीक है, हम चेक कर रहे हैं। हाँ, हाँ, तनी देखो डॉक्टर साहब। ठीक है, चेक कर रहे हैं। हाँ, देखो तनी, देखो। तो देखो उनका ढंग से, नहीं तनी देखो। हाँ, हाँ, हम चेक कर रहे हैं, तुम परेशान मत हो। हाँ, देखो। हाँ, चेक कर रहे हैं। हाँ। परेशान ना हो। डॉक्टर साहब, बहुत ठीक ठाक से तो देखभाल लिहो हैं। इधर लायक रामो नहीं है और सब कोई चले गया है ब्याहे में नेवता करे। आज लगन बहुत अड़तड़ुआ ही 17 फरवरी वाली है। और हम रहनी लड़का गवा हमें बुलाइस तो हम कहा चली देखी, तो ढंग से देखभाल लिहो डॉक्टर साहब हैं। ठीक है, ठीक है, घबराओ ना, सही हो जाएंगे। ठीक है, आप परेशान मत हो, हम चेक कर रहे हैं। ठीक है, ठीक है, देख लो ढंग से। ठीक है, कौनो दिक्कत ना है। डॉक्टर साहब, का भवा, बतायो नहीं कुछ? हाँ? फीस निकालो हमार। अरे कुछ बतायो नहीं कि देखो भालो को ठीक ठाक है कि नहीं? हाँ? बिल्कुल ठीक है, पहले फीस दो हमारी। फिर बात होई, हाँ? कै रुपया देखा डॉक्टर साहब? 500, 500। चलो फिर। तो बतायो नहीं का भा, हैं? बिल्कुल। कहूँ अलग ले जाए परी? बिल्कुल ठीक है। बिल्कुल ठीक है? हाँ। डॉक्टर साहब, वो बिल्कुल ठीक है का मतलब भवा? वो तो मर गया। हाँ? मरि गए? अबहीं तो ठीक है, लेकिन मरे कौन मरा डॉक्टर साहब, ये नहीं बतायो। उनकी मौत डूबने से हुई है। डूबने से? डॉक्टर साहब, वो पता चले फिर नहीं पावत है, कहूँ तो जात नहीं है, तो डूब के कौन में मरे हुए? सपनों में नदी के किनारे टहल रहे थे, वह अचानक उनका पैर फिसला और नदी में जा गिरे और खत्म हो गए। देख लियो हाल है। जाओ डॉक्टर साहब, जाओ, और का बताई, जाओ। अब का होई लंबरदार बाबा, लायक रामो काका नाहीं है। लंबरदार बाबा, पाँचू होश में आइ गया है। लागत है डॉक्टरवा झूठ बोलि गा कि मरि गया है। 500 रुपया लइके चला गा। अरे कुमार डॉक्टर रहा, हैं? रुपया लेके चला गा और ठीक से दवाई उवाई नहीं बताइस कि मरि गए, हैं? हमरे घर को हइयो नाहीं है और हमार तबीयत बहुत खराब है हमरा। ठीक है, हम जाए थे डॉक्टर बुलवाए थे, तो लायक राम नहीं है तो का भा, हम तो हन, आए? हाँ, कौन दोसर जाते है का आऊ? हाँ। और तू पाँचू भाई चिंता ना किहो, आए? हाँ। तो दवाई मंगवाओ, लंबरदार कहूँ, वो खुआ खाई ले। अब आए की है वो सब कोई। हाँ। जा मुन्ना, तू दवाई ले जा, दूसरा डॉक्टर बुला लेके आओ, जा चौराहे पर से, आए? अरे बढ़िया डॉक्टर। हाँ, तब तक हम यहाँ हन। जा बुला लेके आओ। हाँ दोस्तों, अगर मज़ा आया हो तो एक लाइक और एक शेयर जरूर कीजिएगा। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। चलते हैं, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।